नहीं मजा गद्दा रजइया मा, रजइया मा, बड़ी मजा आवई मड़इया मा, बड़ी मजा आवई मड़इया मा। नहीं मजा गद्दा रजइया मा, रजइया मा, बड़ी मजा आवई मड़इया मा, बड़ी मजा आवई मड़इया मा। यह देखा, यही तो घोड़ा बेच के हियाँ सुआवत हैं। अरे हे टुनटुनवा के बापा, टुनटुनवा के बापा। लिया, आइ गई मोटकौ रंग मा भंग डारे। कहा मोटकौ, का बाय? मने एक दिन छुट्टी काव कइलिहन कामे पर से, और तू सुख से सोवे न देबू हमका। अरे ज्यादा ध्यान लगउबा सोवे में ना, त जिंदगी वैसे सोवता ही रहबा, कुछ पउबा ना। काहे कहा बाय, जो जागत है सो पावत है, जो सोवत है वो खोवत है। मने हफ्तवा भर मा एक दिन की ताई छुट्टी हुअत है, वहुम तू मारा तू हमरा जीव का नरक कइ दिया थू। जौने दिन छुट्टी रहत, वही दिन और हमरे जीव का टहल बताइ दिया थी। यहिले भले हम अपने कमवा पर रही थी, सबेरे जाई थी, कम से कम संझा ले यक्के काम करी थी। अगर गलती से हम घरे रुकि गएन, तो तू 75 टहल बताइ दिया थू, हे ई करे के बा, जा एका कइ आवा, हो ऊ करे के बा, जा वका कइ आवा, एका हियाँ दिए के बा, वका हुआँ से लावे के बाटे, 72 काम बतइहें मोटकौ। एक दुई टहल कइ दिया थे तो लागत जैसे जग जीत लिहे हैं। ये नहीं कुल लड़ियावा पछाड़ देहे हैं। हम तो दिन अब सोई थी जैसे घरा में, हम कुछ करबै नाहीं करी थी। का बताई भइया, कामइ काम, कामइ काम, दिन रात काम ये मोटकौ हमका बताए रहत हिन। अब बतावा भइया, जब जीव का सकून न रहे एको मिनट का, तो कामइ के है कवन फायदा? अरे जब रुपयवा रहे तब सकून मिले, वैसे ना सकून मिले। और रुपयवा कमाए ताई मेहनत करे के पड़े। करत तो हई मेहनत, रोज तो जाई थी कामे पे, और कौन मेर मेहनत करी? बैलवन खान मेहनत लगाए कुछ ना होए, दिमाग लगावा दिमाग। दिमाग तो हमरे जितना रहा कुल तो तू खाई लिहो, अब तू ही बतावा कवन दिमाग लगाई। अरे हे, अम्मा कजुइया बदमवा चोराई गवा बाटे, जा बजरिया से लाई दिया। और वैसे एक आध 2 किलो सेबियो ले लिहा। और केरा तो खाती नहीं, एक काम करे मौसम्मी ले दिहा, और अनार ले लिहा। अनारे वनारे के सीजन चलत ही बा ऐसे ही थी। एक बात हमरे समझ में नाय आवत बे मलकिनिया, पहिले तो तै हमरे माई के इतनी सेवा नाय करती रहे, अब काहे हमरे माई के इतना ध्यान रखत है तै? छोटका भयवा रहा, ओकर मेहररुआ रही, तबहु नाय तू इतना ख्याल करत रही माई के। और जब से वन्हन गए, तब से हमरे माई के भरपूर सेवा करत ही। हे, तुमका ज्यादा जनात है। अपना तो रहते है ये नाय घरत का देखा। हम छोटका नाय रही तब्बे से अम्मा के सेवा पाती करी थी, जाना कि नाय? हमई कपड़ा धोई उनके, हमई मूड़ झारी, हमई खाना पीना बनाई खवाई, और संझक बिना गोड़ हाथ मींजे सोई थी नाय अम्मा के, जाना कि नाय? सेवा तो तू करती न रही हमरे माई के, उ तो अच्छी बात ही हुए, लेकिन ई विशेष सेवा जौन लागू कई दे हो, ई नाय हमरे समझे में आवत बा। काजू बादाम नाय चुकाई पावत हमरे माई के, तुरंते मंगवाई लिया थियू। सेव संतरा नाय चुकाई पावत, तुरंते वहू के मंगवाई लिया थियू। का बात बा, एतना काहे प्रेम उमड़त बा हमरे माई के ताई तोहरे? वैसे टुनटुनवा के बापा तू बहुत भुलाना हया, वही दिना रतिया में तुमसे काव कहे रहन है? हाँ, कुछ कहत तो रहिउ, लेकिन हमरे उंघाई लाग रही, हम सुनी नाई पायन, सोई गा रहन। कौनो जरूरी बतिया रहत है, तो वैसे ना तुमका सुनाई पड़ता है। अबे तोहरे माई का तोहरे बहिनी कुछ कहित, तो फटाका सुनाई जाता है। अरे, तो इतना गुस्सात काहे है मलकिन? हम नाय सुनी पायन है, फुरै नाय सुनी पायन है, अब से बताई दिया। अरे ए झिनकू के बप्पा, जानत हया, हम एकरे मारा अम्मा खूब सेवा करत हई, तवने कौनो बतिया अम्मा से कही तो मान ही लिए। जानत हया, हम सोचत हई कि अपने खेत जतनी जमीनिया बाटे, आ जतना खेतवा बाटे, आ घरा वरा जतना बा, कुल अपने सबके नाव कई दिए अम्मा। एकदम पगले मेहरारी होयू, बाबू तो वैसे ना आए हैं, माई बाटे, जय दिन माई बा, तय दिन माई के नाव बा, ओकरे बाद माई ना रहे तो वैसे हमरे दोनों भाई के नाव होई जाए कुल खेतवा जमीनिया। आधा छोटके के नाव होई जाए, आधा हमरे नाव होई जाए। अरे मिर्चाऊ टिर्रहू, यह तो हम समझावा चाहत हई तुमका। हम चाहत हई कि जतनी जमीनिया बा कुल अपने सबके नाव हुए, छोटकू के नाव ना हुए। ई का कहती है मलकिन? अरे दुई भाई हई तो दोनों जने के हिस्सा मिले ना, का करे हम अकेले ली? अरे उछिन्नी गाड़ू, तू ज्यादा दिमाग ना लगावा। मैं अपने ससुररिया में नाई पावत है नेवासा। अरे तो नेवासा फेवासा से हमका का मतलब बा? आधा हियाँ मन के बा हिस्सा, आधा ले लिए। अरे उछिन्नी गाड़ू टिर्रहू मिर्चाऊ, तब टिबियान चला जाता है, तोरे देही दाना नाई लागत बा। जब बात ही कौनो हम कही तोहरे नाई लागत, तो दाना का, अन्न का लागे तोहरे? हियाँ हम महीना भर, 2 महीना से मेहनत करत हई, वह कुल जमीन लिखावे के चक्कर में इतना मेहनत कई डरावत हई कि रात दिन एक कई दे हई, सोई ती ना एक्कौ घड़ी। बूढ़ा के सेवा में, इनके सेवा में, घर द्वार संभारे में एकदम लाग है कि तौने बुढ़िया खुश होई के लिख दिए। तो ये कहत है का करबे हम उनके लइके। अरे तनी ठंडे दिमाग से सोचा, छोटकनू अपने ससुररिया में पौता यहाँ 6 बीघा खेत, 6 बीघा खेत बा, घर दुआर बा, वतना बगिया बीरऊ बाटे, उनका रहे भर का तो वहीं काफी बाटे, तो का करे हियाँ आई है? हमार कहे के मतलब बा, हुआँ के जतनी प्रॉपर्टी बा वहीं लइ लिए, आ हियाँ के जतनी प्रॉपर्टी बा ओका अपने सब लइ लिया जाए, वनहु खुश और अपने सब खुश। का कहत है, घुसा कुछ तोहरे भेजा मा कि नाहीं? अरे हाँ मलकिनिया, दिमाग तो ते बहुत तगड़ा लगाए, बात सही कहत है, लेकिन छोटका भाईवा माने? अब ओकर मेहरारू आवे लाग, अब तो और न मनिहे वनहन। अरे जब उन्हन हियाँ हइये ना आया है तो उन्हन का कवन डेरी? जवन डेरी बा तवन बूढ़ा का बा खाली। यही मारे कहत है कि बूढ़ा ताई कजुआ बदमवा जा लाए आवा, घटी गवा बाटे, अब खूब जम के इनका सेवा करी, खुदे बूढ़ा पसीज के लिख देई है। अरे मलकिनिया, हम तो तोहका एकदम गोबर गड़िया से समझत रहन, लेकिन तोह तो बहुत तगड़ा दिमाग लगाए। का हमका ऐसे जाने है? अब जा बाजारी से लइके आवा, अब आज एक महीना होइगा, अब चला अम्मा से कहा जाए। अच्छा ठीक बा मलकिन, हम जात हई बाजारे से लइके आउब कुल सामान, अब माई खूब सेवा किहे रहा। खाई लिया अम्मा, खाई लिया कजुआ बदमवा। आ देखत है, एक गिलासा दूध खौलाए के लाए है, बढ़िया काजू बादाम पीस के मिलाए है। अरे दुलहिन रहाई दिया, दे दिया लड़िकवा खाई लिए, का तू हरदम हमरे सेवा में लागी रहत? अरे अम्मा तबीयत ना ठीक बा का? खाए पिए के ना मन कहत बा? मुड़वा पिरात होए, लावा मुड़वा मीज दी। अरे नाही पतोहिया, हमार कुछ पिरात उरात नाई ना, हम एकदम भली चंगी है। आ जब से छोटकी पतोहिया गई बा, तब से तहीं तो हमार बहुत सेवा कई डरावत है। कौनो बात बा का? अरे नाही अम्मा, कौनो बात वात नाई ना। आखिर सास के सेवा करे के नाई चाही का? हाँ, हाँ, करे के तो चाहबे करी, काहे नाई करे के चाही? आज तू अपने सास के करती हो, बिहान तोहार पतोहिया आए तोहरो सेवा करे। देखा अम्मा, हमार जवन फर्ज बा हम कई दियत हई, पतोहिया करे और चाहे ना करे। अच्छा हे अम्मा, एक ठो बात तुहसे कहवैया रहे। हाँ तो कहा बड़की दुलहिन, कहा तू काहे नाई? कहत हई अम्मा कि छोटकनू नेवासा पाए न है 5 बीघा अपने ससुररिया मा। हाँ, हाँ, पाए हइये है। वही नेवासा देख के तो बियाहवा किहन हवा कहूँ। अहे अम्मा, 5 बीघा खेतवा बा, सुनत हई 1.5-2 बीघा बगिया पाए हैं, अब घरा बा 1 बीघा मा। हाँ, हाँ, कुल त बाटे, कुल बढ़िया फरियाए के तबे बियाहवा करेन है। त हे अम्मा, हम ई कहत हई कि एक काम नाय करतिउ, हियाँ के जतनी जमीनिया बाटे, खेतवा और घरा वरा जतना बा, कुल हमरे नाव कई दिया। और छोटकनू जवन है, अपने ससुररिया मा के कुल ले लिए, वनहु खुश और हमहू खुश। वैसे अम्मा देखा, वह 5 बीघा पइहैं और हम 3 बीघा पाउब। हाँ माई, पतोहिया तुअर सही कहत बाटे। छोटकना हुआँ रहे सम्हारे, हम हियाँ रहब सम्हारब। अरे भैया, चाहे लिखी चाहे ना लिखी, वैसे तो तू ही दूनो जने बाई परत है। नाही अम्मा, बाई परत तो बाई परते है, लिख देबू तो ज्यादा बढ़िया रहे। वैसे अम्मा तू ही सोच लिया, 5 बीघा खेत बाटे, अब घर दुआर बा, छोटकनू वहीं अकेले न संभाल पइहैं, तो का हियाँ अइहैं? हाँ माई, यहूँ पाई जाए छोटकना, वहूँ पाई जाए, तो ओकर तो करत करत आफत ही होई जाए। हियाँ दौड़ के आए करे कि हुआँ जाए दौड़ के करे। यहूँ संभारे, वहूँ संभारे, मम्मा उनके हालत खराब होई जाए। वह कहा नाई ना, दुई हिस्सा का पाही, कुकुर मरे आवा जाही। अहे अम्मा, तू चिंता ना करा, तू सोचत होबू कि हमरे सबके नौवा लिख देबू तो हमरे सब तोहर सेवे पाती ना करब, वका चिंता ना करियो अम्मा, हमरे सबके नाव कई दिया अम्मा, आ तोहार भरपूर सेवा करब पूरी जिंदगी। वैसे अम्मा जब से आवत जात हई, तब से तोहार सेवा करी थी कि नाय? तोका बनाई खवाई, तोहार कपड़ा लत्ता धोई, सब हमहिन तो देखत हई। अच्छा ठीक बा दुलहिन, एक काम करा, तनी छोटके के लगा फोनवा लगावा, वहू से पूछ ली। का पूछबू पछरबू अम्मा, जमीनिया तोहरे नाव बाटे, चला लिख दिया, जब अइहैं तो जानबे करिहैं छोटकनू। अच्छा माई, ई बताओ, हमका त मोहाथी कि नाय? अरे भैया, मोहाई थी काहे नाय? नाही, हमका त लागत है त वही छोटकन का मोहाथी, हमका मोहाबे नाय कर। नाही भैया, ऐसन बात नाय ना, तुहू को मोहाई थी, वनहू को मोहाई थी। त माई, हियाँ क हिस्सवा हमरे सबके नाव लिखी दे, आ हुआँ के जतना बा उ छोटकना पाउता ही बाटे। हमरे सब तुहर खूब सेवा करब माई, तहका कौनो चीज के कमी ना हुआई दिया। अच्छा चला फिर ठीक बा भैया, चला कहियो फिर लिख दी। कहियो का अम्मा, आज मंगर हुआ बाई करे, बिहान बुध हुए, चला अम्मा बिहाने लिख दिया। हाँ अम्मा, नाई परसों फिर सरकारी छुट्टी पड़ी जाई, तो काम ना होई। तो ठीक बा भैया, चला बिहान लिख दी। अरे हमारी अम्मा, हम जानत रहन अम्मा, तू इनकार ना करबू। अरे अम्मा, लिया दूधवा पी लिया गिलासवा महका। हाँ? चला, लिखावा खेत मोटका। जौने दिन का इंतजार एतना दिन से करत रहन बहिनी, ऊ दिन आइ गवा। मोटका के घर मा आग लगावे समय आइ गा बहिनी। अब इहै सही समय बा। अब दोनों भाई मा और दोनों देवरान जेठानी मा एतना तगड़ा झगड़ा फंसाउब ना कि एकदम झगड़ा जिंदगी में खतम न हो। ना दोनों देवरान जेठान का अलग कइ दिहन त हमरा नाव चटकीला नाहीं। अलग त जवन होइहैं तवन होबे करिहैं बहिनी। जान लिया एक दूसरे के जान का दुश्मना होइ जइहैं। जौने दिन बहिनी दोनों अलग होइहैं, वही दिन हमार करेज जुड़ाए। हेलो, हाँ छोटका, भले हयू? के बोलत हयू बहिनी? हम पहिचानत नाय है। अरे बहिनी, चिन्हत नाय हयू, तोहार पड़ोसिनी। अच्छा अच्छा, जौन ओइ दिन हमरा घर आई रही, हमका देखै, मुँह देखाई हम पालवा देहे रही। हाँ हाँ, वनही होई बहिनी, वनही होई, चिन्ह तो लिही। हाँ, चटकीला जिज्जी। हाँ बहिनी, एकदम सही पकड़ी। हाँ, और कहा दीदी, हाल चाल सब बढ़िया बाटे? हमरे घर के का समाचार बा? अरे बहिनी, तोहरे घर के समाचार कहे लायक नाई ना। काहे, का भवा दीदी, क्यों तबियत खराब बा का? तबियत नाई खराब बा, आ जवन बात भई बा ना, उ बतिया बताई दिया तो तोहरे तबियत खराब होई जाए अब। आय, ऐसन का बात होई गे दीदी? अरे हे छोटकी, तुअर जेठनिया, तुअर जेठवा, तोरे बुढ़िया के पलझाई के, तोरे हिस्सवा के जमीनिया, खेतवा, घरा, कुल अपने नाव लिखावे जात है। ई का कह दिया है दीदी? हमार जेठानी इतनी नीक है, हमका इतना मोहात ही, बतावा, अपने खुदे हमका बम्बई पठाई दिहिन कि जा बहिनी घूम टहरि आवा, आ तू कहत यहाँ कि खेतवा लिखावत है। हमार बड़कउआ बहुत अच्छा मनइया है, बच्चिन बच्ची कहत रहे हमका। अरे बहिनी, यही के मारा तो तोहार जेठनिया तुहका बम्बई पठाइसी कि एनहन का पठाई दिया, बम्बई चला जइहन, यहरी बुढ़िया का बहलाए फुसलाए के आ कुल लिखाई लेबे। लेकिन दीदी, तू कैसे जानत हू हमार दीदी लिखावे जाती हैं? अरे बहिनी, हम गई रहन तोहरे घर मिर्चा मांगे। अब जैसे घर में हल्ला किहन तैसे तोहरे जेठवा के, तोहरे जेठनिया के, आ तोहरे बुढ़िया का आवाजिया सुनाई परी, तो वहीं रुकी गयन। तो वहीं सुनेन बतलात रहे तीनों जने, कहती रहिन कि बिहान बुध है आटे, आ चला बिहान लिखी दिया जमीनिया, नहीं छुट्टी परी जाए तो काम ना हुए। तू कहत भले है दीदी, लेकिन हमरे विश्वास नाई न। हमार बूढ़ा एस करबे न करिहैं, हमार बूढ़ा बहुत अच्छी मनई है, एस दुई अँखी में करबे न करिहैं। हे बहिनी, आपन समझ के तुहका बताई दिहन, अब तोहार जौन मन कहे तवन करा। आवे खुए बहिनी, आए कि आपन जगह जमींदारी बचाई लिया, नाई परसों बुढ़िया लिखी दे, लीप पोत के धई दे, दोनों मिलक ना, तब ऐसे ताक के रह जाबो। चला ठीक बा, धरत है फोन। चला बहिनी, काम होइगा, लगाई दिहन आगी। मोटकौ नाही तब चली रही अपने देवरवा के हिस्सा जमीन लिखावे। ऐसा आग लगाए है बहिनी, देखा बिहाने ना पहुँच जाए दोनों मिला तो कहीं वही लागी। का बताई बहिनी, जौने दिन केहू घरे झगड़ा लगाई दी थी ना, वही दिन हमें इतना खुशी मिलत है, इतना आनंद मिलत है कि का कही। इहे नाय बहिनी, जौने दिन दुई जनी में चुंगरी लगाई के पटकी पटका कराई थी, अरे यार तो बहिनी जवन झोटा नचौवल हुआ थे, देख देख के हमार एकदम जीव खुश होई जात है। यही के मारा बहिनी, हमरे पूरे गांव भरे में दोस्ती भले न होए केहू से, लेकिन दुश्मनी हर घरे से बा। तबो बहिनी हमें कौनो फर्क नाय परत, हम रही थी अपने रंगई में, जेकर मर्जी जवन कहे, है नहीं तो। कहो हे, कहाँ जात है? अरे मलकिन, ड्यूटी जात है, और कहाँ जाबे? सुना, ड्यूटी उटी जाए के रहाई दिया, चला घरे। घरे? का करे घरे चली मलकिन? अबहीं 3-4 महीना हुअत बा घर से आए, अब तो काम बढ़िया पाए है, अब तो रुपया कमाब तीन ची ढंग के, तो तू कहत यहाँ घरे भाग चली? अरे रुपया पैसा जाए चूल्ही भार में, जितना तू हियाँ कमाबा ना, उतना हुआँ सत्यानाश होइ जाए। सत्यानाश होइ जाए? का सत्यानाश होइ जाए मलकिन? अरे जवन जगह जमींदारी बा अपने घर का, और का सत्यानाश होइ जाए? का त कहत है मलकिनिया, हमरे कुछ समझाइन में ना आवत। उछिन्नी गड़ाऊ, हमार बतिया ऐसे ना तोहरे समझे में आवत है। अच्छा कहा मलकिन, का कहती है उ? तीन चीज साफ साफ कहा। साफ साफ यह कहत है कि तोहार भैया, तोहार भौजी बूढ़ा के पलझाई के जात है कुल खेतवा, जमीनिया, घरा दुआरा अपने नाव लिखावे। बक, ई नाय होइ सक। बक नाय टक। बगलिया वाली दीदी हमरे लगा फोन किहे रही, कहीं बहिनी हम अपने काने सुनेन है, बिहान जइहें कुल खेत बारी लिखि दे बुढ़िया दोनों जने के नाम। नाही मलकिन, हमें विश्वास नाय ना, हमार माई अस कइन नाय सकत हमरे साथे, बहुत मोहात है हम। अरे दहिजरू पुतवा, हमहू ना विश्वास करत रहन, लेकिन जवन नियर बतावत हईन दीदी ना, हमका पूरा विश्वास होइ गवा कि बुढ़िया के भरोसा नाय ना। उ बड़की जीजी कम चालबाज नाय है, वो बूढ़ा पलझाई लेहे होइहैं। जब आयन तबे हमका बड़ी चापटर लागत रही। तो का करा जाए मालकिन? करबा का छिनिगाड़ू, नौकरी सौकरी जाए चूल्ही भाड़ में। चला सर सामान बांधा, निकरा, तुरंत फ्लाइट पकड़ा, चला घरे। ठीक बा मालकिन, तुरंत चला, तुरंत फ्लाइट पकड़ी, तुरंत पहुंची घरे। बतावा, ऐसे कैसे हमार हिस्सा लिखाई लेइहैं भाई? अरे तोहर मोटकी भौजी जवन है, सबले ज्यादा कलाकार वनही है, वनही कान भरे होइहैं। अइस ना कहा मालकिन, भौजी हमार बहुत अच्छी है। भैया भले कह सकत है, लेकिन भौजी ऐसा ना कह सकत। यक्का हूचा मारब दहिजरू पुताऊ, दो ढुरमुनी खाबा, हाँ? बाप भौजाई तारीफ करबा। काव मारबू मालकिन, भौजी हमार अच्छी ना है, इतनी नीक हईन। नीक हईन त रहा, वनही लइके हम चली जाई, जे अपने नैहरे रही तो वनही मोटका के लइके रहा। अरे नाई, नाई रे मलकिनिया, हम तो मजाक करत रहे। उछिन्नी गाड़ू नहीं के मजाक, हमसे ऐसे मजाक करा ना करा। ना ये दे दिया बका धूचा कहिए तो फिर दोबारा मजाक ना कर। हाँ? कहो झिनकू बापा, गोहरौते ना अम्मा का, देखा का करई लागी, ना उनका मन बदली जाए। माई, ए माई, ए माई, अउती ना, केतना देर लागत बे आधार कार्ड निकाले में? अरे आवत हई भैया, आँखी से नीक के फरियाबे नाय करत, यही पन्निया में धरे रहन पेटिया में, का जानी मुँह से ऊ से घिराई लइ गवा। लिया ले, अब का होए, का जानी कवन मिया धरे रही बूढ़ा, मुँह से उठाए ले गए होए, तब तो होएगा कल्याण। हमका दे दे होती, हम ही दे दे होई तब। मिला माई कि नाय? हाँ, मिला, मिला। हाँ, तो आओ माई, जल्दी आओ, आज के दिने बहुत भीड़ ही रहत है। समकेरे चला जाए, जौने समकेरे काम होई जाए। आइ गए माई, चलू जल्दी चलू, नाहीं तो बड़ी भीड़ होई जाए। समकेरे चला जाए, समकेरे सब काम होई जाए। कहाँ धरे आधार कार्डवा? लाओ धरी थैली हम अपन। या यही झोरवा में तो कुल धरे है, यही बाटे, चला हम लेहे चलत हई ना। हे काली माई, हे भगवती माई, हे बरम बाबा, आज हमार सपना पूरा होई जाए। हौ, अब की सोमवारे से शुरू करब। बरम बाबा कराही दियब, काली माई कराही दियब, छिटकहवा बाबा कराही दियब, कोहड़ौनो बाबा कराही दियब, सबका लपसी पूड़ी खवाए बिना मानब ना। अब पूरे गांव में लड्डू बटाउब। आखिर बहिनी, इतना बड़ा काम होई जात बा हमार। आज से बहिनी हमहू 3 बीघा जमीन के मालकिन होई जाब, घर दुआर सब हमार होई जाए। पूरा होई गा नाय हो बहिनी, पूरा होई गा नाय। हो हमर सोचल गढ़ल सपनवा बहिनी पूरा होई गई नाय। पूरा होई गई नाय बहिनी, पूरा होई गई नाय। हमर सोचल गढ़ल सपनवा बहिनी पूरा होई गई नाय। जल्दी जल्दी चला, नाहीं तोहार माई हुआँ लीप पोत दइहैं, त कहे लायक न रहि जावा जाए अपने सब। यही के मारा कहत रहन है कि बैग वैग रहै दिया लइके चलै का, वैसे चली, लेकिन त लदाई दिहू, एक बैग खोपड़ी धई दिहू, इतना भारी हाथे में थमाई दिहू, तब के कहत है जल्दी जल्दी चला। अब बैग संभारी कि हाली हाली चली। दुइ ठी बैग का धई दे है, मार एकदम दबाइन चला जात है। मनसेधू हुआ, कौनो मेहरारू ना हुआ, इतना कुछो ना हुआ। चला हाली हाली। हाँ, मनसेधू गधा होबे करत है, मनसेधू कहाँ मनई हुए। अच्छा चला। नहीं तो। यही के मारा हम खुदे उतैली करे हई, पक्की सड़की पर की नाई गन, पगडंडी जात हई कि जौने जल्दी पहुँची, तब हमार हुरियाए हई, जल्दी चला, जल्दी चला। आवा अम्मा, आवा, आवा हाली हाली, बस पहुँचाइन वाली हयो। हाँ, आवा, बजरिया देखातिन बाटे, अब पहुँच जावा जाए की। जानी अम्मा, आज कुल हमरे सबके नाव लिखि देबू, तब और तोहार सेवा करबै। हाँ, हाँ, चला मोटका, लिखावा चुप्पे चुप्पे कुल जर जमीन। अरे हमारी मैया हो, ये हमार देवरवा और हमार देवरनिया कैसे इतना जल्दी आके पहुँची गए? का भवा जीजी, यह सोचत है ना कि कैसे इनके सब आके पहुँची गए? अरे नाही छोटका, हम का करे सोचब। अच्छा, तो ई बतावा कि तोहरा सब जने कहाँ जात हा बूढ़ा के लइके? कहूँ ना रे छोटकी, माई के तबीयत खराब बाटे, जात हई दवाई करावे। ना माई, सही कहत हई ना? कह दे अम्मा, हाँ, नहीं अब्बे बवाल कह दे छोटकी। अरे हाँ छोटकी, हम ही परेशान रहन, तब लइ जात हैं दवाई करावे दोनों मिला। हम तो सुनेन कुछ औरे करे जात है तोहरे सब जने। हाँ भैया, हमहू कुछ सुनेन है कि हमरो हिस्सवा, अपनो हिस्सवा कुल लिखावे जात है अपने नाव। अरे नाही रे छोटका, के तोहसे कहिस, यही से भला हम करबै? अरे तोहरे दोनों जने काव काव कह डरबा, कुछ पता नाहीं ना। नाही छोटकी, ऐसन कौनो बात ही नाहीं ना, तो उन्हन शंका न पाला अपने मन मा। हमरे सब जात हई माई के दवाई करावे, और कुछू करे नाहीं जात। हाँ छोटकी, तोहरे सब जने चला घरे आराम आराम करा, अब हमरे सब आवत हई अम्मा के सुइया लगवाए के। अच्छा, एकदम बगलवाले समझे है का हमका? ए अम्मा, हियाँ आवा ता। का बा छोटकी दुलहिन? चला अम्मा हमरे सबके साथे, चला तोहार इलाज कराई के तबे घरे चलबे हम। अरे रहइ दिया छोटका, तू जा घरे आराम करा, हमरे सब जात है अम्मा क दवाइया लइके चली आउब तुरंत। नाहीं जीजी, हम थकी वकी नाहीं है, फ्लाइट से आवत है, बैठन 2 घंटा में पहुँच गएन घरे, का करे थकबे? वैसे भौजी, इतना दिन तक माई तोहरन सबके लगे रहिन, बहुत सेवा करे होबे इतने दिन में। अब कुछ हमरो सबका सेवा का मौका मिले के चाही ना। ए चला मलकिन, अम्मा के जवन इलाज होए हम कराउब। आवा चला अम्मा। अरे हमरी माई हो, ई तो हमरे सारे किए कराए पानी फिर गवा। कवन भतार काटी चुगली लगाइस, ओकर सत्यानाश होइ जाए, ओकर नास निर्बस होइ जाए। कौनो तो जरूर चुगली लगाए बा। हाँ, तब एन्हन आए हैं, नहीं तो औते ना इतना जल्द। इतना मेहनत करे है बहिनी, इतनी सेवा करे है बूढ़ा के, ऐसे थोड़ा हम इतना बड़ा चांस अपने हाथे से जाए दी। ए छोटका, हम लइके जात रहन दवाई का, तो हमहीं लइके जाब बूढ़ा का, जानियो? तोरे साथे ना जइहें। काहे ना जइहें? का हम उनके पतोह ना हुई? पतोह हुआ त अबले कहाँ रह्यो? अबले बम्बई उड़ाती रह्यो। अबले हम सेवा करन, अब तू चली हो पतोह बनई। इनके साथे ना जाए अम्मा, चला हमरे साथे। तो बम्बई तो तू ही पठाए रहू हमका जीजी, हम अपने मने थोड़ा गए रहन है। गए रही हुआ चाहे ना गए रही हुआ, जानी कि नहीं? अम्मा तोहरे साथे ना जइहें। चला अम्मा, हम दवाई करावे चली तहार। नहीं अम्मा, इनके साथे ना जाए, हमरे सबके साथे जा। हम कह दिहन बूढ़ा तोहरे सबके साथे ना जइहें, तो काहे जिद बांधे है? जब हम कहा था हम, तू बहुत सेवा कैली हो जीजी, अब हमरे सबका लइ जाए दिया, तो काहे ना तू मानी जात? चला अम्मा, चला, चला हम सुई दवाई कराई तहार। अरे चुप रहा तोहन, हमें कुछ नहीं भमा, हमरे कौनो बीमारी नहीं ना। आ दोनों जनी कहती हैं चला दवाई कराई, चला सुई लगवाई। हाँ, आइ गए ना सच्चाई सबके सामने। अरे ई बुढ़िया ना बहुत कलाकारी बा, चार थरिया खाए ले पच जाए, लेकिन एक ठो बात ही ना पच। आहा, क्या आनंद है! यह दिन देखे ताई इतना दिन से हम माठा मारत ही रहन है। आज कितना हमका सुकून मिलत बा, दोनों भाई में खटके खटका हुआ थी। अब जानिन गए हैं, तो का हमें छुपावे के बा, का डराए के बाटे? हे बूढ़ा, चुप्पे में चलती रहू, जवन करे चला करा, जानियो। आखिर वैसे भी 5 बीघा जमीन ये पौता है अपने ससुररिया में। जब नेवासा पावत है ससुरारी में, तो का करिहे हियाँ के धन लइके? 5 बीघा खेत बा, 1-1.5 बीघा हम घर बना बा, बगिया बा 1.5 बीघा के, इनका कम बाटे? अच्छा, आइ गई ना अपने असलियत पे। देखे, कहत रहा कि हमार भौजी बड़ी नीक है, पड़ोसिन झूठ बोलती हैं। देख लिया अपने भौजी की सच्चाई। आइ गए तोहरे भैया भौजी की असलियत सामने। कौन असलियत सामने आइ गए? कौन असलियत सामने आइ गए? आ जब सेवा करे है बूढ़ा के तो लिखाउब, अपना गई बम्बई मजा करती हैं, और हम सेवा पाती करे है तो लिखौबो न करी। अब का करबू इतना लालच कई के? अब नैहरवा में पाए न है उ 5 बीघा, घरो दुआर इतना बड़क के बाटे, बगिया पाए है उतनी बड़ी के, तो हुआँ देखबू कि हियाँ देखबू, हियाँ रहे अउबू कि हुआँ रहबू? ये से भले हियाँ वाला हमें लिया दिया, हुआँ वाला तू ले लिया, तू सुखी हमहू सुखी। और हियाँ कहाँ केतना है ये बा, 3 बीघा खेत बा, और तोहरे नैहरवा में तो 5 बीघा बा, तब तुहे ना संतोख हुआ बा। 3 बीघा हम 1.5 बीघा पउबू, और कौन फायदा पउबे करबू 1.5 बीघा लइके? ए जीजी, हमार चाहे 1.5 बीघा हुए, चाहे आधा बीघा हुए, लेकिन हम लियब, जानी कि नाय? भौजी, का हम आपन हिस्सवई छोड़ दी तोहरे सबके मारा? नेवासा पाए है तो आपन घरे दुआर छोड़ दियबै? अरे छोड़ी न देबा त का करबा? हियाँ रहबा कि हुआँ रहबा? अब सब बाटे हमरे नाव, हमरे सबके नाव लिखी दिया बा, तब आपन जब तोहरे सबके मन कहे तब आया जाया, रहा, खाया पिया, ओकर थोड़ा रोक लगाए है हमरे सब। हे अम्मा, चला तू लिखी दिया, इनके सबके चक्कर में ना लागा, इनके सब जौन कहत होई कहाई दिया। नाही अम्मा, आगे बढ़ियो ना, पहले बताइ दिया था तुमका, दुइ बेटवा यहाँ तो दुइ आँखी ना करियो, एक्कै आँखी दोनों देखियो, बताइ दिया था। हाँ, ये तोहार सेवा करत नहीं तो हमहू तोहार सेवा पाती करब, ओकर टेंशन ना लिया। काव बताई, कब्बे से इन्हन खाली मुँहे से झगड़ा करत हैं, लड़ाइया चालू ना करत है कि लड़ाइया चालू करें। पटकी पटका हुआ तीन चीज नचौल हुआ झोंटा के, तब मजा हुआ आवत। लेकिन इन्हन आगे बढ़ते ही नहीं है, कार्यक्रम वहीं के वहीं बाटे। चला अम्मा, चला तू आज से हमरे सबके साथे रहा, जाए दिया मटकाऊ का, जौन चालाकी लगाए रही। कैसे तू बूढ़ा के लइके जाबो, कैसे लइके जाबो? उनके साथे ना जाई अम्मा, चला हमरे साथे। तने बूढ़ा के बहलाए फुसलाए के चला लिखाए लिया, बूढ़ा के लइके जाब। अम्मा तू चला हमरे सबके साथे, तुहरे सेवा पाती में कौनो कमी हुए तब कहियो। आई है मोटका लिखावे, बड़ी लिखावे वाली है। मने नेवासा पाए है त आपन जमीन, आपन हिस्सा छोड़ दी इनके मारा। ले जा डाइनिया, ले जा आपन हिस्सा, हमका नाहीं चाही तुअर हिस्सा। हाँ, तुअरे तैना या घात है त लइके जा। नैहरो कुल बटोर के धइले, यहो कुल बटोर के धइले, हमका चाहबे नाहीं करी तुअर हिस्सा। हाँ, तबे बूढ़ा के बहलाए फुसलाए के ले जात रही लिखावे, चाही नाहीं तबे। लिखावे तो नाहीं दे डाइनिया, लिखावे तो नाहीं दे कि लिखावे दे होए, तबे तो तुअर करेजवा फाटे लाग। बम्बई वैसे फाटि परे आइ के हियाँ ले। नाही, चली तुहका अपन हिस्सवा दइ दी, बड़ी होशियार तू भई हयू। तोहरे माई दूध पियाए हैं, हमार माई पियाए नाहीं हैं। आज से तोहार हमार रिश्ता खतम, ना तू हमसे बोलू ना हम तुहसे बोलब। हाँ हाँ, जा जा, जा रे मिर्चाही तिर्राही जा, हमहू कौनो शौक नाय ना लागित तोहसे बोलै। और इहै नाय मटका, आज से तोहार हमार चूल्हा चौका सब अलग। हे अम्मा, चल के आधा खेत बाँट दिया यही लागे, और आधा घर बाँट दिया। हाँ, अब इनके दोनों जने के ऊपर हमरे सबका विश्वास नाई ना। बिहान का फिर हमरे सब बम्बई चला जाई, तब फिर तुहका बहलाए फुसलाए के लिखाई लेई। चला अम्मा, आधा खेत हमरे नाव लिखा, आधा खेत इनके नाव लिखा। अब घर दुआर जेतना बा उहो बाँट दिया। अब हम कहाँ जाई? हम चली जाई चूल्ही भार मा। तोहरे दोनों जने चली लिखि दी, अब ओकरे बाद हमका दोनों जने खदियार दिया। अरे नाही अम्मा, ऐसे काहे कहत हउ, काहे खदियार दियबै? नाही, तू दोनों जने जा दिल्ली बम्बई बैठा, तो हमार सेवा पाती के करे? चल ठीक बा माई, 3 बीघा बा, वहमा से 1 बीघा हमका दइ दे, 1 बीघा भैया का, और 1 बीघा तो अपने नाव लिखाओ, और जे तोर सेवा करे, अपन 1 बीघा वही के दइ देहे। चला, इहो ठीक बा। अरे मोरी माई हो, हम तो झगड़ा बझाए रहन, इन्हन तो सुलह कइ लिहिन। चला, कौनो बात ही नाहीं ना, अलगे तो कराइन दिहन दोनों को ना, अलगे कराइन दिहन, अब तो रोज के रोज झगड़ा होबे करे। जा बूढ़ा, जब हमरे सबका कहा करबे ना करबू, तो जा वहीं कुआरी रहा। हाँ अम्मा, चला, 1 बीघा जवन तोहरे नाव रहे, ओका हमका दइ दिहु, हम तोहार सेवा करब। अरे हमारी माई हो, 5 बीघा नैहरवा में पाए बाटे, 1 बीघा अपन हिस्सा पावत बा, 1 बीघा बुढ़िया के लइ ले, तब तो एक 5, एक 6, एक 7 बीघा होइ जाए। और हमें का मिले बहिनी, खाली 1 बीघा? हो देखा, बड़ी होशियार हयो। हे अम्मा हे, आवा हमारी वारी, आवा हमारी वारी, आवा। कुली ना मिलत बा त कम से कम 1 बीघा हवा त मिले। चला अम्मा, हमही तोहार सेवा पाती करब।